झ से? झरि गे। झरि गे, झरि गे। अरे पिंजरावा सारे रहिथे। ये PK 70 comedy को सब्सक्राइब जरूर करें, बेल आइकन दबाना ना भूलें। कभी के जाल छिके रहे, आज मछरी उछरी एको बढ़िया ना मिला भाई, फंस के तबाही करना है तो। चलो देखत ना हन कहाँ गए इनको। मछरी उछरी मिला ना, सब मूड खराब बाटे, सही। धर दे, यहीं पर चल पड़ा रहा। अरे। कौनो देखात ना है, कहाँ गए? ई झटकउआ कहाँ है? अबे पढ़ाई, बस्ता ही कर टंगा बा, पढ़ाई ना गए का, आज कहाँ बा? ए झटकउआ! देखात ना है, कहाँ झटकउआ है? का हाल चिल्लात है, गाँड़ फाड़ बुझाई? कहाँ पढ़े ना गए? कैसे, कैसे रे? जाते है बराते। बराते जाता है, सगरो हाँ। पैसा दे है, दे के आवत है, या भाई, फीस जमा कइ के आवत है, पढ़े जाके, तो भाई, पढ़ाई, जाता बरात कराई। का करी, ये बरात ना करी, रोज पढ़ाई से जाए। नानी कहाँ जाइए पढ़े, का मौसी कहाँ? नानी फानी के हमरे मत कहा करा। अरे भाई, जा, जल्दी से वो बस्ता उठा, उठा, पढ़े जा। मैं जब, मैं जब हम। चल, जल्दी चल, पढ़े जा। जल्दी चल, जा। तारे लगा भाई को मारे, बउआ चले मारत जाओ। है, तो मारत है, पढ़े नहीं जाओ। पढ़े जा, फिर। मैं जाओ, मैं जाओ। ना जा, पढ़े जा। कहाँ का ये नाम लिखा है इसका? चल। जाते ही का मारत है। जल्दी से जा, पढ़े जा, बने कि नहीं। जा, आज पढ़े ना जा था ना, जा। अगर पढ़े ना गया तो आज बबुआ से कहा तो आज मेहमानी करी थी कायदे से। चला जात है, अच्छा, हम कही अच्छा। जबरी भेजा तो सार पढ़ाई भी तो जबरी भेजा था, हम ना जब पढ़े, पढ़े ना जब भेजा। चल ठीक है, बराते चलो, मैंने पढ़ाई जाती। कहाँ दादा, कहाँ गए रहे? गए रहे गेहूँ छीटे बचवा। देखा, बरधा वरधा ना चढ़ जाए तो। हाँ, बरधा बहुत पड़ा बा खेते में। दादा, तार कैसन कम झरी जाता है हो। बरधा छूट गया खेतवा में। वो खेत के बरधवा, जौन साल थरवा मटका है ने, हाँ। अरे उठा के फेंक देता गाय में, सिंगिए डाल के। पशु के पास फेंके रहा है। बरधा बहुत मरका बचा है। हाँ, बचा मरका में लुचिया दे रहा है। हाँ, लुंगिया में सिंगिया डाल के ना पलट देता है, गरिया टूट जाए फिर से, आधे पर से कट के दे। अरे अब तू जा घरे अपने। हाँ, जा बचवा जा। हाँ, बचा है मैं। झटकउआ रे। साला सुना के कहाँ लगा झटकउआ? हाँ, ला स्कूल ना का झटकउआ। ना गेहूँ छिड़केला आए आज। गए ना लगा। मालूम रहा, बिना तेल लगाए जाए ना, जानता क्यों ना। झटकउआ, ए झटकउआ। झटकउआ? अब वहाँ का चलत है? कहाँ गए झटकउआ, कहाँ गए? अरे वही के मारे अब पड़ौड़ा ना जाता, वही के मारे भगाए के गए है, वही गए है, झटकउआ गए है। पढ़ना का गाऊ? अरे बस्ता लेके वही गए है, मारे है, वो रोत रोत गए है। ज्यादा सारू न तेल लगाई जाए उन्हें। का कहे सु? कहीं तो जात है, पढ़े जात है। हाँ। देखा तो पता करे, देखा कहाँ गए, पढ़े गए कि ना गए? रुका, सजा कोई गाड़ी की बद्दी कैसे चलता है? हाँ, जा, तो पता करिए, देखा गया कि नहीं? अरे यार, धक्का पूरा। हुआ? तो बाबू? स्कूल ना गए रे? स्कूले हुआ, पापा मारत रहन, तब हम ना गए, हमें गुस्सा लग गया। गुस्सा लग गया तो नानी पैसा देंगे का फीसिया? नानी हमें मत कहो कुछ, समझा? बराते जात रहे। आराम ना। स्कूल ना जावा, हाँ? हाँ, मार रहे हैं, बापू मार रहे हैं। मारे वाला काम कर, मार टूट गया वहाँ। हमने जब पढ़े। चल, चल, पढ़े मत चल, वहाँ कापी लेके पढ़ चल, खटिया पे। मोबाइल लेकर आए? नहीं, क्या है मोबाइल? मोबाइल ना बाबू। वो बाबू पापा वाली मोबाइल रही। कुछ ना हुआ, देखत रहे वीडियो। चलते हम खटिए बैठ के पढ़ब, तू मत आवा। मोबाइल में वाला नहीं। चला। चल बैठ। बाऊ, कुल कापी कतवा खतम हो गया। अरे निकाल रे, का करते रे? निकाला ती बाऊ, रुका रहा तनी। तू मत छुआ करे, मैं हम बहुत बढ़िया बढ़िया चीज रखे रही थे, तू चुरा ले रहे। जाना तू का का निकाल रखे हम। मैडम जी का अपने मोबाइल नंबर धरे, फाड़ देबे तब मैडम जी से कैसे बतियाए अपने? हाँ, तू वे कुछ पढ़ा है। ये कुल मैडम जी से लिखवाए अपने ने। चल, ये पढ़। अ से अचार। अचार से, अचार से, सॉरी, हाँ? अ से अनार। अ से अनार। हाँ, अनार। हाँ, अनार। देखे ना अनार ने? हाँ, अनार। हाँ। आ से अरे, सिंगरावा सारे। हाँ? पढ़े तो जा, सिंगरा का इसमें, हाँ? आ से आम। आ से आम। हाँ, आम। ई से? ई। सारे नहीं तो ई करबे, हाँ? अरे बाबा। ई से ईख, ऊख, ऊख। हाँ, ऊ ये हम चुई थे। हाँ। ये सारे गोबर है, तो क्यों पढ़ावे बेकार हो? हई वाला हमरे आवत है बाबू। ऊ से ऊ से? ऊ से उड़ जा। उड़ जा? हाँ, उड़ जा। सारे ऊ से उल्लू, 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 उल्लू सारे। अच्छा, ऊ से उल्लू। चल, अब मत पढ़ते हैं। अब का पढ़ी? क ख आयत ने कि ना आए? हैं? हाँ, नहीं, हमें पढ़े ना आते हैं। क से ट्रेन की चल दे। क से? कमल। अरे गदहा सारे, क से कबूतर। क से कबूतर। हाँ, कबूतर, कौन उड़त है? और ख से? ख से खाना। अरे सारे भूख मारे का सारे। चावा सारे नहीं तो गए। अब भाई खाना ना खाए हम। तो दिमाग काम ना करते कथी। ख से खरगोश। ख से खरगोश। सही पर, सही पर। ग से? गदहा। अरे सा गदहा, सारे गदहा हइबे करे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। हाँ? अरे नहीं, गदहा सारे नहीं थे, तो के नाम लिखा बेकार है। चल, घ से बताओ सही से, घ से? घ से घड़ी। हाँ, घड़ी। निरमा, अंगा निरमा उगा घड़ी का हाँ, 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 सही, सही समझे। अंगा माने? बताओ, बताओ, अंगा माने? अंगा माने चड्ढी। चड्ढी? सारे तो करे बताई दे। चड्ढी। चड्ढी होता है। अंगा माने कुछ ना है। अंगा माने कुछ ना है। हाँ, कुछ ना है। च से? चटना। चटना ते हइबे करे, सारे पैसा पाए भाई, चटबे करी। अरे बाप रे। मारा तू टूट गया बा। तब का हुआ था? अब बताओ, बताओ, छ से? ये वाला मेरे ना आवत। छ से छाता। बोल। छ से छाता। हाँ, छाता। ज से? जैसे पानी के अंदर वाला जहाज। हाँ, सही कहे। पूरा एड़ फेर घुमा के बोलते हैं, हाँ, सारे सही नहीं बोलते, जहाज नहीं बोलते रहते हैं। झ से? झर के। झर के, सारे झर के। सारे चिंगरावा सारे रहते हैं। ये झर के, फर के, ये तो यहाँ है, पैसा दे, फ्री में ले का तो यहाँ है। मैडम ये पढ़ा तो है का रे? हाँ? हाँ, ये मैडम पढ़ा रही। अरे, झ से झरना, पानी में झरना। अच्छा, झ से झरना। हाँ, झरना। इया माने? टेढ़ होइया। टेढ़ होइया? हाँ। अरे गदहा, सारी देखत है, अखिया में डाल लेतो है पेनिया। अंगा माने कुछ नहीं होते। कुछ नहीं? हाँ। अच्छा। ये वाला का है? कौन वाला? हाँ, ये वाला। ये ट, ट, ट माने? ट माने, ये वाला हम ना पढ़ पाए। चल, ते अब तू कितने पढ़ाई आज? चल, ABCD पढ़, बता, ABCD। हैं? ABCD तू ट्रेनिंग थी। A, B, C, D, E, F। और इतने का टेस्ट तुम ले। हाँ, ABCD अब। A for? A for बड़का एप्पल। A for Apple. नहीं, बाबू, छोटका वाला, छोटका वाला। हाँ, छोटका एप्पल। A for Apple माने सेब। A for Apple माने सेब। हाँ, सेब। B for? बड़का एप्पल। अरे सारे, बी फॉर बाल। बाबू, बेटे मारब। बाबू, बाल। बाल? गेदा, गेदा, दुदू गेदा। अच्छा, हाँ। जौन मैचवा खेली थे? हाँ, वो गेदा। C for? C for सांप। अरे सारे नहीं थे। अरे बाबू। स्कूल नो नाम कटवावे खाओ। C for cat, cat माने बिल्ली। नहीं बाबू, कुत्ता। सारे वो कुत्ता कहाँ से आए रे? हाँ, बे डी फॉर कुत्ता हुई। वो तो ऐसे ऐसे करत है ना। हाँ, C for cat, D for? D for डाकत रहा, डाकत रहा। अरे सराउ नाची तो डाकत रहा। बे कोनी यहाँ जो तुम्हें बे। D for double Apple. अरे बच्ची बुलाई, उनको हम बताओ थी। D for dog. पढ़ाई में ना करत सारे के, हरदम मारत रहत है। सर, में का कहते? हाँ? कुछ ना बाबू, साथे तोरे बहुत तेज पढ़े आवत है। पहले कम रहे ने, तुम्हारे डबल क्लास कर आगे रहे हम। डी फॉर डॉग माने कुत्ता। जौन तोरे गंगी में काटे रहा का? हाँ, सही समझे। सर, हम किस कराते रे? मार टूट गया बस है। मैं तो गाड़ी में कटवा था मेरे। पापा काट ले रहा ना। E for? E for चार ठे एप्पल। गदहवा सारे ते जो भाग, भाग सारे ते। ते मैडम चक्कर में पीछे से पड़ा है, तो बहुत सारे पिए चक्कर में पड़ा है। भाग सारे तूने, सारे नाम रोशन का कर जो डुबा दे नाम, ले जाओ अपन बस। हमसे नहीं, हमार मैडम जी है। हाँ, जो निकल सारे, हट, हट, सुधर जा, हट, उठ, हट, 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 सारे, उठ। जिन बाबू लेके हट। जाती। जात रहे बराते, मार के भगाई दे, तब जाती। ए बाबू, बाबू। अरे के ए बाबू। कहाँ? ए बाबू। अरे सब पियलवा आई का? उठ, उठ साले के। अरे। गाड़ी के प्राण झाँका तो गए, लग गए ऊपरे। उठ, का करे आले यहाँ, आय? आय? कहाँ गए? ओके तो पढ़ाई, पढ़ाई जाए के, चेटुआ के। चेटुआ के? वो आए पढ़ा दे, पढ़ा ना को अच्छा। काज के कमल के चक्कर में कल कमल। जा, लगा तू तो। पीला, वो निकले पी ले। पढ़ा ना ओके? का पढ़ाई? घंटा पढ़ाई हुई? वो पढ़े तब पढ़ाई की? कहाँ का? जा, ओके भेज दे मार के। पढ़ा तो पठाए रहे, ओके जाए के मार तू जा, ठीक है, तू जा, ठीक है, देखा, वो ठीक है, देखी, जा, अच्छा, वो मैडम ये देखी अपने। पढ़ा, वो पढ़ाई नहीं है ना। पढ़ाई जाए के रहा, ओके पढ़ाई रहे, हाँ, पढ़ाई जा। रहे, पढ़ाई जाए जा, के। एक ठरैया लगा ले, जा।